बहुत गर्मी बाटे यार। चली, आज तो गई है हो। ए चंदन। अरे फूफा ये, अरे चल, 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 चल। अरे फूफा। फूफा पालागी। मस्त रहा, मस्त रहा भैया, राजा भैया। आवा, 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 आवा। बैठा फूफा, बैठा, बैठा, आवा, आवा। फूफा, बैठ, बैठ, बैठा, बैठा। बैठा। जल्दी भागा तू जा, पहले पानी हो गया, खड़ा है। हाँ, हाँ। बैठा। ए, लड़के सुनबे नहीं करते राजू। का करबे, आजकल के कलजुगा लड़का है ने भैया। नहीं, अगर फूफा आवे, दौड़ के पहले पानी लियावे चाहे। यही है गदेला हन, जानत हन घामे बड़ी गर्मी बा। जल्दी लिया पानी फटाफट फूफा के। अरे आ गया, आ गया। फूफा ला, पानी पिया। पानी पिए। और घाम उम तो नाहीं लगा रास्ता में? नाहीं भैया, घाम तो बड़ा तेज बा, लेकिन अपने एसी वाली गाड़ी से आवा है ना। जल्दी जा, चाय बनाओ फटाफट। हाँ, हाँ, हाँ। हाँ, कड़क चाय बनवावा। और तबीयत पानी ठीक बा ना फूफा? और सब बढ़िया बा भैया। बस ठीक रहे चाहे फूफा, है माँ सबका ठीक रहे बस। ए, ले, एक हटाओ पानी फटाफट फूफा के लगे से। इसके हम व्यवस्था देख ली, बैठा रहा तो हम आवत है यहाँ। हाँ, ठीक है, हाँ। ठीक है, देख ले, देख ले। रुको जरा, सबर करो। अरे फूफा जी, हाँ आप भैया। बैठा है, लेट जाइए, लेट जाइए, लेट जाइए, आराम से लेट जाइए, लेट जाइए, गोड़ आराम से ऊपर कर ले, ऊपर कर, लेट जाइए, लेट जाइए, हम आवत है यहाँ। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। अरे फूफा, अरे फूफा, तकिया ना लगा है का? अरे राजू ला तकिया लगाओ फटाफट, कायदे से। तकियो के लगाए के लेटे चाहे आराम से। अच्छा, अच्छा। हाँ, लगा हम आवत है जिसका देख के। अच्छा, ठीक है। ए फूफा। हाँ भैया। ए उठा, उठा, जल्दी चाय पिया, बढ़िया, बढ़िया स्पेशल चाय आप बिना ले आए यही। चाय पी ले, फिर आराम करा, हाँ? ले, चाय पिए बढ़िया। बड़ी बढ़िया नींद आई ये रही। अरे, फिर आई जाए नींद, घबरा जिन ना। चाय पिए आराम से, आवत है हम। अरे फूफा। का हो? पंखा काहे बहुत स्लो चला, तो तेज कर दे क्या? अरे कह देते हैं भाई, जैसे ही नींद लगा तो वैसे ही केहू न केहू पंखा तेज कर दे फूफा, टेंशन जिन लो, खूब मस्त सोवा, देखा खूब तेज चले। अच्छा ठीक बा, ठीक बा, ठीक बा। आराम कर, हम आवत है। जा भैया जी, छोड़त जाते रहिए, आराम ना करे देता, बड़ा स्वागत करता नहीं था इन्हन, का बात बा भैया। सोवन पतन जैसे नींद लगा तो वैसे एक न एक दौड़ा था, इन कुली सोवन नहीं देत हन आज। अरे मोरी माई रे, का बताई। फूफा? फूफा? का हो? अरे, एसिया ना चालू के, एसी चालू के, इतना गरमत बाटे। रुका, हम एसी चालू करते हैं, 1 मिनट रुका तो बताई। हाला, एसी चालू कर देता ही। हाँ, एसी चालू कर दिया, बढ़िया सो आराम से, हाँ? अच्छा, ठीक बा भैया, ठीक बा, हाँ। ठीक। फूफा, अरे फूफा, इतना तेज एसिया चालू बा, जड़ाई जाबा, सर्दी जुकाम हो जाए, हम तोहे चद्दर ओढ़ाई दी एक खिनी। का है भैया, ओढ़ाई दे, अच्छा, ओढ़ाई दे जल्दी। चद्दर ओढ़ाई थे, अब आराम से, एसी इतना तेज 24 पे कहे हैं, सर्दी जुकाम हो जाए, बीमार हो जाए, मेरे चद्दर है, आराम से और लेटा जा ना। अच्छा, ठीक बा, ठीक। हाँ, आराम से लेटा। अरे हन नरक कई दिए हन आज, का बात बा? सब जैसे ही निदिया उचट जाता हमार, लगा तो सोवे न देंगे, का है ना। अब केहू आवे तब हम बताई, पहले हमें सूते न। गायन का चला दरवाजवे बंद कई देई भैया, इन्हन बाहर दौड़त हन, आज सूते ना देत हन, कौनो चदरा लेके दौड़त हन, कौनो एसी चालू करे दौड़त हन, का बताई। अब की आवत जे तब बताई, अब हम दरवाजवे बंद कई के आराम से सोउब 4 घंटा, तब उठब तो फिर देखब। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। बाबा हो। ए। कौन है अब आ गया खटखटावता भैया? इधर सूते न गई हैं, हमें का लगा? देखी कौन अब की आई बा, इन्हन के का बताई हम। रुक जो, आवत है। रुको जरा। का है रे? अरे फूफा, खाना तैयार, चला खाना खाई ले। ए, तेरी की तोहन के खाना की जवन बा है, रात के सोवे ना देत हन, जवन मरे हन, तवन नरक कर दिए है। खाना पीना ना खाब जात हन, जवन बा है, जा। हम रहबे नहीं करब यहाँ, जवन बा, इन्हन उबियवाई दे हन, अब हम जात है अपने घरे। तब हम रुकबे नहीं करब। अरे फूफा जी रुका। अरे है, तब हम जात है, जवन बा है।